चला गवा परदेस बलम है, लग जाई आग कमाई मा, लग जाई आग कमाई मा। हाँ? पूरा खेत खोद डारा गा, कुछ नहीं निकरा खोदाई मा, पूरा खेत खोद डारा गा, कुछ नहीं निकरा खोदाई मा। हमार बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, अरे जल्दी से हमका 500 रुपया दे देती, दुकान पे बढ़िया आइटम आवा है, खाए के मजा आई जाई। हाँ? अरे तो रोजे 5 रुपया चाही, रोजे 5 रुपया मांग चले आवत। नोट सोट छापे के मशीन तो हम राखे नहीं ना, जौन तोका रोजे 5-5 रुपया देत रही। का ये दुकानदार है, ये दुकानदार है, हमार बेटा बिगाड़ के रख दिए ना, वो 5-5 के चीज लेके चले आवत ही। हाँ? का होई गवा रे झिनकुआ के अम्मा, का होई गवा, काहे मुँह फुलाए बैठी है? कौन बात होई गई मोटकिया, झिनकुआ काहे डांटती है? गाना काहे गावती हो कि चला गवा परदेस बलम? तोर सामने में खड़े हुई, कहूँ गए हुई नहीं हुई। नहीं गयो तो लाओ हमका रुपया दियो। लगी एको रुपया नहीं हुए। और ई झिनकुआ रोजा आ जात 5-5 रुपया मांगे। कहाँ से दे दी हम रुपया 5-5 कइके? मैं तो टूट गया। बड़के बप्पा, नाराज नहीं हुआ जात है। नाराज ना होई तो का करी दहिजरा के पूत? ये 5-5 रुपया मांगत ही, 5 रुपया दियत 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 तो हमार पूर जेब खाली होई गई। कहत होई कि एक महीना के ताईं पे मुँह पे ताला लगाई ली, ताला। पानी पी के गुजारा करो, पानी पी के। ए रे मोटकनो, अरे रुपया के तो तू चिंता न कर, रुपया के तो हम ढेर लगाई देबे, किंचे जाई हम घूम घाम के चली आई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, घूमो, गली गली छछाओ, और कमाओ का हुए। हाँ? ए भैया बाबू लोगन, हम तो ई मर्दे से तंग आए गए ना, तंग। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, हमको 5 रुपया दे दी होती। तू अलग भैया काटू खपड़ी खाए आओ हमार। 5 रुपया और भाग यहाँ से। हमारे बड़के बप्पा, अरे कहाँ चले दिहा बड़के बप्पा? बताई रे कलुआवा, का बताई अब तुमका? धंधा कुछ है ही ना है, चाहे कहूँ ढूंढी ढांढी काम वाम कुछ। अरे बड़के बप्पा, अरे प्रधान के सरसों काटे के परी है, हम तोहरे इंतजार करता है। चलो नहीं कि उमा मिल लियो, काट लिया जाए। कल्लू, लाओ हम बात करी, लागत है तोसे नहीं बनवारी मानता है। बनवारी भैया, अगर तू हमार सरसों नहीं कटवायो ना, तो ई गाँव के कोनो छोरा हमका मनई मिलता ही नहीं ना हमार सरसों कटावे के ताईं। और पकी पकाई सरसों खेतन में झर जाई भैया। हम ई कहत रहे ना कि तुम मनई लगवाई के ओका कटवाई देते तो बहुत ही नीक रहते, जौन बनते तो ले लेते अपन हिसाब। अच्छा ठीक है प्रधान जी, हम कटाए देबे तोहार सरसों के खेत। कलुआ, बढ़िया मौका मिला है सीजन की कमाई करे का। चल जल्दी से काट लिया जाए और पैसा बांट लिया जाए। कहो बड़के बप्पा। बताओ भैया, काहे शांत होइ गए सब? का भैया, हम ना लेबे 300 रुपया। भैया, 300 रुपया मजदूरी तो कहाँ चलता ही नहीं ना, महंगाई के समय होती है। बनवारी बेटवा, 300 तो बहुतै कम हुआ। अरे बनवारी भैया, हम कहत होई कि 500 में बात ना बनी का? काहे ना बनी हो, 500 में बात बन जाई हो। प्रधान के गौशाला बनती है ना, वहाँ गोबर और साफ कर दियो, बन जाई 500 में बात। अरे यार बनवारी भैया, फालतू के बात हमसे ना करी। 100 रुपया में केहू दिहाड़ी थोड़ी करे जाए। 300 दिए भाई, चलो सब सरसों कटाई कर। नहीं, 350 में तो बिल्कुल नहीं, नहीं, 400 रुपया दियो तो चली। बीरपाल भैया का बताई, 400 रुपया तो बोली दिया, चलो 400 में कर लिया जाए। बनवारी भैया मना ना करो, 400 रुपया में पक्का कर दी। अरे भैया, ई तो पूछ लियो कि खानवा कहाँ खाए के, प्रधान खवाई है कि घरे आए के खाए? खानवा प्रधाने खिया खाए लिया जाए। हाँ तो बताई भैया, हमका मजदूर नहीं मिलता है गाँव में, नहीं तो का सबका एको न रखी। अब वही 300 रुपया के लायक हो, 450 रुपया के लायक नहीं हो। चलो चलो जल्दी खेते पहुँचो जल्दी से। हाँ?